छेदी काका, हमरे तोहरे लगे जौन बेरोजगारी बाय, जौन खलिया है तो बैठ के सुरती मला जात बाय, फटहा कच्छा पहिन पहिनो महन टेउका जोड़ जोड़ काम चलावा जात बाय, गड़ही में से चप्पल निकाल निकाल पहिरा जात बाय, घरे एकदम कंगाली बाय। ई चुनाव प्रचार के कमाई से न खतम होए, 500 रुपया कमाए काम न चले। एकदम सही कहत हा बनवारी भइया, ई जौन हमरे तोहरे लगे कंगाली बाय, फटहा कच्छा पहिन पहिन जिंदगी बिताए दीन जात बाय, ई जौन हमरे तोहरे घरे भुखमरी फैली बाय, स्याही पनीर और मूंगी के दाल खाए खाए काम चलावा जात बाय, ई भुखमरी भइया चुनाव प्रचार के है न खतम होए, 500 रुपया कमाए काम न चले। आखिर 500 रुपया कहाँ जनात है ये महंगाई मा? खिरचिन मिर्ची में खतम होइ जात है। और छेदी काका, चुनौवा में कहाँ रोज 500 मिलत है? कहियो मिले त कहियो उधार होइ जाए, और जौन मिली रहे उहो वही में खर्च होइ जाए, यहर वहर चली जाए, पता न चले 500 का होइ गए। बनवारी भइया, हमरे तोहरे ऊपर बड़ी भारी विपत फाट परी बाय। अब हमें तुहें करोड़ों कमाई करे के परे, ई चुट पुट 500 कमाए काम न चले। राम पदारथ के दिन भर प्रचार कीन जात है, तो कहियो संझक 500 मिलत है, कहियो उधारे होइ जात है। ई कमाई समझ में ना आवत भइया। अब हमें तुहें कौनो दूसरा दिमाग खटावे के परे। और छेदी काका, राम पदारथ के चुनाव जीते के कौनो भरोसो नाई ना, इनके कौनो और चर्चा वर्चा नाई ना, ये केवल फिरिंगी बना उड़त है बस। अब इनके चुनाव जीते के भरोसा होत तो 500 छोड़ा, नरिया फारि फारि इनके फ्री में प्रचार कीन जात, इनका चुनाव जिताई दीन जात। और चुनाव के पहले कमाई ना होत तो चुनाव जीते के बाद इनके सथवा रहावा जात, इनके साइडो बन जावा जात, और सारे माल माले माल कमाए लीन जात। तो बनवारी भइया, काव कीन जाए? राम पदारथ के साथ छोड़ दीन जाए, इनका पाद के उड़ाए दीन जाए, आ कौनो मजबूत कैंडिडेट के साथ पकड़ा जाए, वह कैंडिडेट के साथ पकड़ा जाए जौने के जीते के 1000% भरोसा हुए, आ चला ओके नरिया फारि फारि, पानी पी पी, चिल्लाए चिल्लाए जयकारा लगावा जाए और ओके जिंदाबाद बोला जाए, ओके चुनाव जिताए दीन जाए और पैसा चुनाव प्रचार में एक न लीन जाए। और जो चुनाव जीत जाए तो ओही के साथे रहवा जाए और सारे को ओके साइडो बन के मोटा रकम कमावा जाए। एकदम सही दिमाग लगाए हा छेदी काका। अबहीं चुनाव के सीजन चलती बाय और हर पार्टी में हर कैंडिडेट के लगे वैकेंसी खाली बाय। आ चला वैकेंसी ज्वाइन कीन जाए आ कौनो मजबूत कैंडिडेट पकड़ा जाए जौने के जीते के 100% भरोसा हुए। ठीक है बनवारी भइया, चला सुखुआ के साथे लीन जाए और गांव गांव चल के घर घर पता कीन जाए कि कौने कैंडिडेट के ज्यादा चर्चा बाय। टकला नेता जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। टकला नेता जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। छेदी काका, ई केस जयकारा लागत बाय? बनवारी भइया, हमें लागत बाय कौनो नया कैंडिडेट आइगा बाय। हमारा नेता कैसा हो? टकला नेता जैसा हो। हमारा नेता कैसा हो? टकला नेता जैसा हो। हेलो, हेलो, हेलो। माई, काकी, चाची, बहिनी, बुआ, फुफ्फा, नाना, नानी, दादा, दादी, मौसिया, मौसी, अब की चुनाव चिन्ह न भुलायु, मोहर जाय के साया के नारा पे लगायु। तोहरे बुढ़ापा मा बने साया के नारा सहारा, ये लिए अब की न किहू किनारा। मोर चाची जाय के मोहर साया के नारा पे लगायु, हमरे टकला भइया का जितायु। चुनाव चिन्ह साया के नारा, जवन बने बुढ़ापा में सबके सहारा। यही लिए चुनाव चिन्ह चाची अब की ना भुलायु। जाय के साया के नारा के सामने वाली बटन दबायु। हमरे टकला भइया का जितायु, अपने क्षेत्र के विकास करायु। आहा। छेदी काका, मौका मिल गा बाय। कौनो नया कैंडिडेट आए बा चुनाव प्रचार करे, जौने के चुनाव चिन्ह है साया के नारा, आ कहत बा बुढ़ापा में सबके बने सहारा। चला देखी तो माहौल ठीक ठाक हुए तो तुरंत ओका ज्वाइन के लीन जाए। ठीक है बनवारी भइया, चला। टकला नेता जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। टकला नेता जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। सुनो, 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 गांव के निवासियों, सभी क्षेत्रवासियों, हमारा नेता है बिल्कुल टकला, जिसने नहीं किया है अभी तक किसी प्रकार का कोई घपला। हमारे नेता का चुनाव चिन्ह है साया का नारा, इसलिए बहन माताओं, इस बार ना करिए किनारा। नारे के सामने वाली बटन दबाइए, हमारे नेता को भारी से भारी मतों से विजयी बनाइए। आपके क्षेत्र में जितने भी टकले हैं, सबके सर पे बाल लाइए और क्षेत्र में हरियाली का मौसम बनाइए। हमारा नेता कैसा हो? टकला नेता जैसा हो। हमारा नेता कैसा हो? टकला नेता जैसा हो। टकला नेता के आए हो? के आई? केके प्रचार होत बाय? भैया नमस्कार, हम हई टकला, नाय किहे अबहीं तक घपला। चुनाव जीते के बाद करबै घपले घपला। हमार चुनाव चिन्ह है साया के नारा, जौन दे सबका सहारा। यही लिए अब की ना करे किनारा, अब बटन दबाए दिए साया के नारा के सामने वाली और विजयी बनाए दिए हमका। तो नेताजी, आप हैं टकला नेता? जी भैया जी, हमरे नाम बा टकला नेता। हमरे मूड़े पे नाय ना एक्को बार, हम हई बिल्कुल उघार। हमार नाम बा टकला, हम अबहीं तक नाय किहे कौनो प्रकार के घपला। का हो बनवारी भैया तू? अरे सुखुआ तैं? हाँ बनवारी भैया, हम पार्टी बदल लिहन। हम मरतक मनई के प्रचार ना करीत, हम बढ़िया मनई के प्रचार करी थी। हमार नेता बा टकला, जौन नाय किहे बा अबहीं तक घपला। हमार नेता बा बिल्कुल ईमानदार, भले नाय न करे मूड़े बार। वाह देखा बनवारी भैया, ई तो दुलहिनिया प्रचार करे आए बाय, सथवा सढ़वइनियो हथवा उठाए खड़ी बाय। अरे मोटकी, तहूँ आए है? बहिनी, हमें तुहे देख के जीजा तोहरे जवन मेल मुबावत है, जैसे लागत बा बहुत दिन बाद देखत है। वह तो दीदी, हमें लागत बा जीजा बौखलाई गा है। मोटकी, तहूँ पार्टी बदल दिहिस? और का चुलबुल के पापा, हमरे सब मरतक मनई प्रचार नाय करित। हमार नेता सबसे बढ़िया बा। 500 जगह 1000 दियत है और राजभोग के जगह बढ़िया रिकिम रिकिम के चाट, चाउमीन, मिठाई, डोसा, पेट भर के खनो खवावत है और फार्चूनर के जगह बढ़िया फरारी में बैठा के टहरावत है। देख लिया, फरारी के ऊपर टकला नेता अपने बैठा है। बनवारी भैया, ई तो बहुत बढ़िया पार्टी बाय, एका ज्वाइन करे लायक बाय। पता करते वैकेंसी खाली बाय कि नाय। छेदी काका, मुँह ना अमलियावा, भुसुर भुसुर ना बतिया। पार्टी ज्वाइन करे क हुए, नेताजी के साथ दिए क हुए तो बतावा, वैकेंसी खाली बाय। अरे सुखे भैया, हमरे सब तो बिल्कुल तैयार है, हमरे सबका तुरंत पार्टी ज्वाइन करावा। बनवारी भैया, फिर तुरंत साइड में आवा, गाड़ी बैठा, प्रचार करे के शुरू करा। टकला नेता जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। टकला नेता जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। काका, काकी, चाचा, चाची, माई, बहिनी, मौसिया, मौसी, बुआ, फुफ्फा, हमारे नेताजी का चुनाव चिन्ह है साया का नारा, जो बनेगा पूरे क्षेत्रवासियों का सहारा। इस बार ना करिए किनारा, हमारे नेताजी के चुनाव चिन्ह पर मोहर लगाइए और हमारे नेताजी को भारी मतों से विजयी बनाइए। हमारा नेता है टकला, जिसने नहीं किया है अभी तक घपला। हमारे नेता के सर पे नहीं है बाल, लेकिन हमारा नेता है बिल्कुल ईमानदार। अपने क्षेत्र में शौचालय, पैखाना बनवाइए, पुरुषों के लिए अलग बनवाइए, महिलाओं के लिए अलग बनवाइए। अपने क्षेत्र का विकास कराइए। जिसका कच्छा तैयार हो गया है, नारा नहीं है, वो हमारे पास आइए, नारा लेके जाइए, लेकिन हमारे नेताजी को भारी से भारी मतों से विजयी बनाइए। नारे का कर्ज चुकाइए, हमारे नेताजी को वोट देके जिताइए। साया के नारा बटत बा भैया हियाँ। हाँ, बटत बाय। साया के नारा, कच्छा के नारा, पैजामा के नारा, जवन चाहिए ओका बतावा। अरे भैया, हमें दे देता दू चार नारा, हमार पैजामा बहुत ढिलाई ग बाय। टोपी वाले चाचा, हमरे सब बहुत गरीब मनई है, फटा कुर्ता, फटा जांगिया, फटा अंगौछा लइके वोट मांगे आए हई। हमार नेतो बिल्कुल फटहा बा, बहुत गरीब बा। हमार चुनाव चिन्ह है साया के नारा, जौन बने आपके बुढ़ौती मा आपके दूनो परानी के सहारा। यही लिए चाचा अब की ना करे किनारा, साया के नारा पे मोहर लगाए दिए। हमरे नेता का भारी से भारी मतों से जिताए दिए। अरे भइया, हमार गोड़वा पकड़ के काहे छाने अहा? आ काहे इतना कारण करत हा? हम वोट दिए के बाद हम आपे के वोट दे दियब, आपके नेता का जिताए दियब, लेकिन उठ जा भइया। नाही, यस ना मानब हम काका, तू एक लोटा पानी लेके गंगा उठावा, कहा कि ओटवा हम टकलइने तक दियब। गंगा उठाई? हाँ काका, तू गंगा उठावा और कहा कि ओटवा हम टकलइने तक दियब, तब हम तोहार पैर छोड़ब। ई तो जवन अंधियर बा भइया। छेदी काका, ई केके बछवा बोलत बाय? कहाँ गया हो? बतावा, कौन आफतिया फाट परी ब्याय? बछौआ तुराई ग बा, सड़किया कोरिया भागा चला जात बा, जहाँ रहा बचा रहा। सड़वा हमार तुराई ग बा, भागा भइया, आफत आवे वाली ब्याय। अरे माई हो। अरे हो, देखा छेदी काका, ई तो सड़वा चढ़ी बैठिस, अपने ओरिया बढ़ा चला आवत बाय। अरे बपई हो, बनवारी हमें बचाइया, बछौआ हमें अपने ऊपरा बैठा ले बाय। अरे एकरी बछवा का ऐसी तैसी, ई सार तुहे कैसे अपने ऊपर बैठा लिस? अबे रुका सारे, हम हजामत बिगाड़ दी थी। अरे सुखे भइया बचावा हो, हम छेदी बोलत हई, हमार चश्मवा फूटि ग बाय, हमें कुछ देखात नाय ना, चारों ओरिया अंधियार होई ग बाय। छेदी काका, हम तुहे बचाई कि अपना भागी, और तोहार तो बुढ़ौती आई गे बाय, हमार तो भाई बियाहो गौन ना भा बाय। भागा हो। अरे बनवारी भइया, कहाँ गया हो? हम टकला नेता बोलत हई, हमार लुंगिया सड़वा के सिंगिया में बाझ गे बाय। अरे सुखुआ, दौड़ दौड़, टकला नेता के बचाव, उनके लुंगिया सड़वा के सिंगिया में बाझ गए बाय। अब उनके मामला सब फूट जाए, बिथराई जाए, इधर उधर हो जाए, चुनाव चुनावे रह जाए।